हमका फैसला करके जाए के है, औरो काम बा। आवत है सर, सर। देखा कितनी समझदार मेहरारू है। अरे, पन्नी में भाई। अरे भैया, ये फैसला बड़ा महंग पड़ गया। अरे, जात हैं, जात हैं, जात हैं, जात हैं, जात हैं। अरे, जा, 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 हम तोहरे सबके बीच में पड़ गए हैं। जौन मार मारिस, इतना मरकही बा, तबे तो बेचारा परेशान है रहा। तो बीच में पड़े ही करा है। हरदी से लगवाई, हरदी दोस्ती। काहे का? का बतिया है, जवन इतना वो उठा ले रहे हैं, देख के लगे दारू पी जाए। आज के बाद हमार तोहार अलग ही रहे। अलगी रहे, कैसा अलगी रहे? अलगी यह रहे, तू अपने मन के करत है, दारू पिए छुट्टी ना पाओ, तो जौन चीज घर में दारू ले जाके पी जावत है। और आज के बाद तो घर में गिले के ना आने, तो कहीं बहरे रह। चला, यहाँ आवा, यहाँ आवा, पहले सुना, सुना। हाँ, तो आज बंटवारा हो जाए बस। तू अपन रास्ता देखा, हम अपन रास्ता देखी। रास्ता कौन सी है, की है कौन सी? हाँ, बंटवारा। आवा। काहे तू दारू पिए से फुर्सत पा जाना। ये अरे घरे नहीं ले जाए, बेच के पी जावा दारू। का बात है, ये समझ ना आवता हमरे। जो ना है, तू आपन ले ले, हम आपन ले ले। अरे, सब तो हमरे यार। ये तो है यार। हाँ। बाटा दे, बाटा दे। अभी मजा आएगा ना भिड़ू। कितना दिमाग और खराब है। ले। बाकी हमारा हो गया। जितना हमार हो गई, तोहार हो गई। आय। ये कौन बंटवारा है आपसे? बैगन। समझ रहे हो? समझ रहे हो आप? कामे न लागे इसे। जैसे घरे रहा, और जब जरूरत पड़े तो हम आपन ले लेवा करब। नहीं, नहीं, तू आपे अलगे धरा, आपे धरा, अलगे रहा, तू दुआरे रहा। हमार हो गए, हमार हो गए। हाँ। बाकी हो गेला खाना। दारू पिए फुर्सत ना पाइबे। अरे तो ओका क्यों ना रोक पाए भाई? ओका क्यों ना रोक पाए? अरे रहू ना, इधर कोचिंग पढ़ के आए हो वो। हाँ। इस तरह तो आप बंटवारा हमका ना ठीक है। तब कैसे ठीक बा? अरे, अपने मन के तू बांट लेबू। जौन मन का अरे, ये तो हम बांटब के दूसर के हूँ, अपने मन के न बांटब का? आज जाते हैं, चार जने के बटोरब और जाते हैं एकर के चार जने के बटोरा, चाहे चार जने के बटोरा, चाहे 10 जने के बटोरा है। बंटवारा, बंटवारा। अरे हाँ, बिना चार जने का एक तो बंटवारा हुआ है। प्रधान के लिए क्या हो? जा प्रधान के लिए क्या हुआ? जो देंगे जा। ये मनबू ना। जा लिए क्या प्रधान? हाँ, जा। दारू पी के है तो ओकर ना रहे। जा प्रधान के लिए आए के हमें, अगर प्रधान अगर आए गए, सही से फैसला ना करिए, चार गारी आज नहीं खाई। आय? हुरमतिया ले उतार। अगर सही से ना फैसला करिए ना, चार दब का प्रधान हो पाई है आज। बैगन। उनके परबे करे, प्रधानो के परे, दोनों जने के परे। प्रधान के भरोसे तू जात है, जात है प्रधान के लिए आई के हमें। अब पैसा हुर न देखिए हम कोई ढंग के यही। हमरे ग्राम सभा में ज्यादा परेशानी मेहरबी करे हैं। बतावा, हम यदि मार मार भगाए देती हैं, कोनो दहशत ना रह गया। चलिए बताइए यार बेटा, फैसला। बैगन। के है? के है? के है तू आया है? प्रधान है का? नमस्ते प्रधान। हाँ? तू प्रधान है? का जनाता है तो का? अच्छे से। ये, क्यों अरे, करन का तोहरे खिन? क्या अड़ेर मचाया है? ठीक है। बहुत, बहुत सब कहाँ ऊपर जाता है बैठी? जेकरी तरफ से आया है, वो कहीं से आवा, जा बैठा। चलो प्रधान। अरे बे, बटत ना है बा। बटा है कैसे है? बटा है यार। या मैं किसी में पड़ा है, मैं इस कुर्सी पे बैठा। आज सही से फैसला ना कर देबे ना प्रधान, जो न होई, होई, होई। अरे का ना होई, ना होई। ई बहरवा रहा बे, घरा बटा है, घरा में कोई हिस्सा नहीं ना, बहरवा बा, बहरवा बे बटा नहीं है। मुझे तो भाई बहुत कामो लागत मेरे। अच्छा, हियाँ आवा, हियाँ आवा भाई। हाँ? हियाँ बैठ सकी थे? बैठा। हियाँ आवा, हियाँ आवा। हाँ, प्रधान बतावा। आज सही सही तू फैसला कर दिया तो गाँव प्रधान है। बहुत अंग्रेजी न बोला। अंग्रेजी का बोलते हैं? हाँ। कितना अंग्रेजी बोलते हैं, प्रधान अरे, बताते नहीं। ये अंग्रेजी की उनहू के समझावा करा, दारू वारू काहे पिलावत हैं, जो चीज धरे रही तो बेच, बेच के। दारू तो ना रोकब, यह लिए कि हमका ऐसन मनई की जरूरत है। आय? जानती है? दारू न रोकब, और रही बात, अब तुहूँ सब जने कह दे, क्रीम, पाउडर ना लगावा, तो मान जाबू? क्रीम पाउडर तो ना छूटे, जे बोले उहे छूट जाए। वैसे न हो है, अगले इतनी मेहनत से सीखे बा, हैं, ज्यादा कहीं हमें प्रधान सीखे ना। और ऐसे मनई की जरूरत की है, नशेड़ी का जड़ी, अब तो छुड़वाओ चली है, और का करे, अबे तो सब वही क्या आगे लेकर। कैसे उनका रहा प्रधान? बैगन। हाँ। कैसे उनका रहा, तू फैसला करे आया है? अरे। मार है ये नहीं ने? है, उनकी बात तो है, है ये है, लेकिन ये उनकी बात है। अभी मजा आएगा ना भिड़ू। आधा हमार हिस्सा बा, आधा मोहारी से ऐसे बताई दे है उनका, मोहारी हमार है, मोहारी के कहती है, उनका वही है। अरे तो अगले केस कह दे, चली जाओ जेल। केस, केस कह देंगे। प्रधान तो नहीं तरफ से बोलता है, जान ल्या। तोहरा हम हुरमत ये उतार लेबे का, जान ल्या, ठीक से फैसला करे कोई करा, ना हियाँ से उठ के चला जा। ये कौन मतलब है? ये मतलब है कि तू फैसला करे आया है, झगड़ा करावे आया है? अरे झगड़ा ना, हम समझावत हैं, ये सब पे का पाउगी? नौटंकी पे का पाउगी? चल का? ये पाऊ, ये आपे बनवाए खाए, हम आपे बनवाए खाए, बस। अरे एक चूल्हा रहे, कम खर्चा लागे, दुई चूल्हा जरे लागे तो ज्यादा खर्चा न लागे। ऐसी हमसे ना मतलब है, वो आपे खर्चा देखे, हम आपे खर्चा देखी। अच्छा। आय? कौने स्कूल में पढ़े रहू, तबे तो तू सब गरीब, गरीबे रह जाएगा। गरीब पैदा भा, गरीबे मर जाएगा। तो रुको जरा, सबर करो। यहाँ छूट के रहा जाए, अब हमका प्रधानी, प्रधान हा तो आया है का हमका अंग्रेजी बतावे? अंग्रेजी बतावा बे। बटे ना, जानती है? तू आए है यहाँ फैसला करे, आ कहाँ गए न अपना, ये गए हैं प्रधान के बुलावे। अरे कुछ काम रहा, हम सुबेरवा उठते मान 10 ठी भैंस यहाँ गोबर ओबर बहावत रहे, वाइन गोड़े फाट पर रहन, कहन चला प्रधान फैसला करावा। तो ठीक है, जाते तो है घरे, हम आई गोबरे बहावा। अच्छा, तो तू आपे गोबर बहवावे लगे, हाँ? अरे हमेशा हमरे लगे, हमरे किए रहा सन, तबे तो। तबे तो तू निक निक बुद्धि ही देत है। ये का बुद्धि कौन कमी है? बुद्धि यही तो है, बकरत के है। मरे अगुवाई, तो हुआँ तो आप औरे पढ़ावत होबे। अरे ज्यादा करबो, अगले शादी बियाह कराए दे दूसर, तब चक्कर में। एका भूल जा प्रधान, तू उठ के चला जाबे। रुको रहा प्रधान आवत है, तोहरो से पानी कह दी, पानी उनी लेता ही। इतना धमकी दे दे, शादी बियाह कराए दे, जात यहाँ सेवा पानी करे, पानी वानी लावे। आय? डरावा तरीका हो चाहिए, तब डरात ही। डरवा कौन के तरीका है ना, तबे मार खाबे करत हन। जल्दी आओ भाई, हमका फैसला करके जाए क्या है, औरो काम बा। आवत है सर, सर। देखा कितनी समझदार मेहरारू है। अरे, पन्नी भाई। अरे भैया, ये फैसला बड़ा महंग पड़ गया। अरे, जात ही, जात ही, जात ही, जात ही, जात ही। अरे, जा, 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 हम तोहरे सबके बीच में पड़ गए हैं। जौन मार मारिस, इतना मरकही बा, तबे तो बेचारा परेशान है रहा। तो बीच में पड़े ही ना है। हरदी तेल लगवाई, हरदी दोस्ती। प्रधान किहाँ गए हैं, प्रधान के तो परी नहीं है, आज आवे तो डंडा, दो तीन डंडा लोटा परा है, पानी बहाना, लोटा दे यही दो तीन लोटा, आ डंडा परा है। उनके मेहमानी भया, आवे तो लोग मेहमानी करी। जौन अपने मन के जहाँ प्रधान किहाँ गए हैं, प्रधान कहा करिहैं। तब नहीं तरह से प्रधान हो, तब प्रधान नहीं तरह से बोलते हैं, भाई प्रधान किहाँ जुटा रहत हैं, तो नहीं तरह से तो बोलिहैं। चली घर में, केकरे घर में झगड़ा ना हो, तो प्रधान मार गए, प्रधान का ना चली, फैसला ना करे अपन, तो अब हमका वही गोरा होई के रहेंगे पड़े। तो रुको जरा, सबर करो। दारू कम कर दी। अब तो ठंडा न होए, दिमाग जुड़ाई गयो हबू। आइए। हाँ। कहाँ जा रहे हैं प्रधान किहाँ? अगर प्रधान को मारे लागू। प्रधान के तोहरी के ना अंग्रेजी छाटे प्रधान के ना परे, जैसे तोहरे परी अंग्रेजी छाटे हैं। हैं? प्रधान किहाँ गोबर के पिसनु रोज करे जात है। अरे हम गोबर बहावे के रहा प्रधान किहाँ। अरे भाई, वो हमारे लिए बात तो हम उनके लिए। प्रधान के कहा करबे कि हमारे कहा करबे, का बताओ पहले। बताओ जब का करे के है। अच्छा। नहीं तो प्रधान के कहा करे, खुद प्रधान किहाँ जाए के रहा। ना, हम प्रधान किहाँ ना रहब, कितनी ज्यादा मेहनत पड़त है, काम करे के पड़त है, हम कितनी ना रहब। अपने घर में रह लेब, घर के दारू वारू एक टाइम ना पिए बस। एक टाइम ना, एक टाइम से ना पिए के बा। अरे इतना अब एक टाइम है रहता है। इतना जुल्म ना करे के चाहिए। चलो ठीक है, ना पिए बस। एक में रहबा कि अलग रहबा, सही से रहे के हो तो एक में रहे, ना रहे के हो तो आप तू रास्ता हेर ले। अरे भाई, एक में हम तो कहते हैं, तब कहिए से कहते हैं एक में रहे के। चला फिर एक ले जाए, सब एक में कह के धरा घरे में, बनवा खाना वाना। बैगन। अरे, ये क्या मतलब ये यार? कभी कभी ना तो वहीं फिर कोक ये मिला देता है सब। मिलाई दे, मिलाई दे, मिलाई धरा। और सही से रहा। सही, सही, जैसे बाकी ऐसे रहा बहुत तो। वैसे रहा बे। मतलब कि जब भगवान दे हैं, टेक्नोलॉजिया, टेक्नोलॉजी, टेक्नोलॉजी। ये संस्कार बदल सकत, बाकी शरीर तो रहे। वो बचिया जी पकड़ा गया। हाँ, ये न करे रास्ता के ना। अपना झंझट करे ना होई तो अपने मन के रह दे। बचिया लावा, ले चलो घर। अगर हमन के धरे के अपन भाई नहीं ले, धरे आवा। ये मेहनत कहाँ मान ले होता, का जरूरत रही इतना ड्रामा करे के? ना जानत रहे कितना नौटंकी होए। ऊपर कहिए दाँव पहन के, हैं? हमरे हिसाब से रहता तो का कट्टा से पट्टा दे देब। कट्टा? नहीं, पट्टा दे देब। ओकरे बाद मेहरारू कहा ना करे तो आप बियाह करा देब। ये सब चक्कर में हम हो लालच में पड़ा रहे। अच्छा, दूसरे बियाह के चक्कर में पड़े। अरे, हम नहीं कहत रहे ना, प्रधान से। हम कहे, भाई, का पता कराए दे। प्रधान है कि मुठ फुरौल वाला काम करे, हाँ, दो चूल्हा काल को, ये तो प्रधान है। ना है, अब उनके हियाँ जाबे न करब। जान लेन कैसे बात में प्रधान। दूसरे के प्रधान यही कहबे करत हैं, दूसरे घर में आग लगावा। चला ठीक है, चली नहा वहा ली, जाए के है बजारे। खबो कब बनेगी? घरे बनत है, उतार लू बस। का का धरे? खिचड़ी डारे भाई। खिचड़ी? हाँ, ज्यादा जौन बनाई खाए, उहे बनाओ। जाई हम नहाए, जानती है, बैठ आराम करा। जल्दी आए नहाए के। हाँ, नहा के आवे, बजरिया जाए कहत है, सथवा महूँ चली जाई बजार। खरीदे के खरीद ले।